का बताई यार, असल में साइड पर घूमे आए तो केउ निकरते नहीं कि हाले चाल होइ जाए। यार, ये आवत रहेन तो सबइ बैठा रहत रहा, हाल चाल होइ जात रहा। बताओ ले हाल, ई साइड तो भौजी होरी नहीं आवत कि हाल चाल होइ जाए। पता नहीं कौने ओवरी में बंद है भौजी होरी हमरी। एक जने तो आवत है यार, हमका लागत है रस्ता उस्ता भुलाए गए का तो। कहाँ जात हवा भैया राम लोटन? रोक देहो, रोक देहो। कौनो नीक काम से आ रहे हैं, तुम रोक देहो यार। कौन मित्र गर्मी हो यार, तुम रोक देहो यार। यार, जितनी तुम्हरे हड़की है, जितनी गर्मी है ना, उतनी गर्मी हमरे है। हाँ, काहे यार, तुम्हें गलती हमारे कौन है? हम नीक से जा रहे नहीं सब बैठ के। नीक नीक पूछ ली, तो नीक नीक पूछ ली ना, भैया कहाँ जात हो तुम, बताओ तो यार, इतनी हड़की दिखा रहे हो। अब हम कौनो काम से, हमारा काम न बनी तो? अरे कौन काम से जा रहे हो, कैसा कौन काम है कि बने ना? देखैया हमरे बैठे हैं। अरे देखैया बैठे हैं, जाओ तुम्हारा बियाह विचार जाई। नीक नीक मेहरवा तनी अच्छी पसंद करा, तुम घरा दियो, न टोक दियो, बनी उनी ना हमारे, अरे, हम तुम्हें मार मेहरवा नीक। अरे, कैसे देखे हो तुम मेहरवा का? कहाँ देखे हो? अरे यार, तुम आज बताओ, हम 10 साल पहले न देखा है। अरे यार, तुम रहा दियो बस। अरे, हमार साली ना है। साली है? हाँ। तो साढ़ भाई हो, तुम रहा तो यार हुआ। हाँ, उनका भाई तक पता ही नहीं रहा। साढ़ भाई। चलो, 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 साढ़ भाई। अरे यार, साढ़ भाई। ठीक है यार, हाँ। तुम तो यार पहचाने नहीं मिला तो। अरे वही तो तुमका हम चीन्हत रहे तब तुमका बलकारा। लहरिया लूटाए। और हो सड़वाइन के का हाल है यार? भाई यार, बियाह नहीं भवा सड़वाइन के यार, पूछे लाग्यो। अरे यार, बियाह नहीं भवा तो का करे भैया? का बात भैया यार, तुम सबे भाई लोग लड़ाई करत रहे हो, सुना है, आवाज आवत रहे बहुत दूर दूर। काहे भैया? अरे यार, लड़त कहाँ रहेन यार? अरे हमार दो जने के बातचीत होत रही, उनके बियाहवा करवाए थे ना। इनके भाई बियाह तो नहीं हुआ? अरे आपा हम पे सलेवा के साथे इनके बियाह करवाए थे। और का यार, कम समझे हो? मुँह अच्छी रेखा आई गई यार, हमारे यार बियाहवा कहीं शादी वाली हुआ यार, हमरो करवा दिए थे। इनके कलमुखवा के साथे करवाई, तुम्हार करवाई ललगुजहवा के साथे। अब जाने हो? ठीक है यार, तो ये बात यार ठीक नहीं है। काहे नहीं ठीक है यार? नहीं भैया। पहले हमार तुम्हार बात होइ गए ना, अब काहे नहीं ठीक है? नाने जौन हमार यार, हमार चड्डी धोई से, उका हम अपने साथे बियाह कर दे, उका तय करा दिया अपने सलेवा के साथे। हाँ। बड़कई के। तुम्हें सलेवा कहाँ है? है नहीं यार, अब कौनो नहीं बची, वही कलमुखवा बची है। वो है, उससे छोटकई है जौन गोर गोर है। तुम नहीं यार, तो बचपने से हमार चड्डी धोई से। बिटिया है। वो बचपने से हमार चड्डी धोई से। यार भाई, तुम यार, तुम करो यार थोड़ा मदद, ई ना करिए। जनते यार, गाँव क्या है ना? जानत हो बहिन, इनके बियाह शादी भवा नहीं है, मार लगलगान है, मेहरुआ पाए गई है, तो उनका लगे बदरे में चक्की लगाई है। ऐसा नहीं है, ऐसा करिए कि इनके बियाह न हुए। हाँ। और पलटी न हो जाए, एकदम काम ही कट जाए, काम ही खत्म हो जाए, बैठी हैं। अरे, लड़का देखे आन, हमसे कहेन रहा ससुर हमरे करवा दियो, ये पता नहीं सार टपक परा भी के जाई देखा दे, लेकिन उनसे अब फोन करके हम बता देबे कि कह दियो, उससे बता दियो कि तय ना होई। हाँ, हाँ। पंडित से बता दी। कहाँ यार, ये दिन के लड़कन के साथे बियाह करावत हो, हमरे साथे करा दे तो फिर सही रहा, तुम यार, के साथे शादी करा दिया यार। तुम्हरे खातिर बताओ नहीं यार, बढ़िया हेरे हैं यार, लड़की ठीक नहीं, बाद में हमका तुम कहियो। ये यार देखत नहीं हो, बतिया कटाए दिए थे हमार, वहाँ अरे बतिया नहीं, हमरी बात सुनो। इनके पहले तय करा दे, इनका ना पटइबे, हमार तुम्हार बात चले, हम इसी बात कह लेबे। उसके बाद में तुम्हार करा देबे। हम जानी तुम सब जने का बतलाने हो, जहाँ जौन तिकड़ी भिड़ा लियो, हमार बियाह वही घर में होई, वही लड़की से होई। वो हमरे ऊपर जानत हो, फिदा है, फिदा। तुमका पता नहीं है, अतने सुंदर चेहरे के ऊपर कोई फिदा हो सकत है। ये पता होता है, तिकड़ी भिड़ा रहा वैसे, वैसे। हाँ। यार, का अगुआ तुम हो कि हम हनी, बताओ पहले। अरे अगुआ तुम है यार, दुल्हा तो हम हन। अरे जब अगुआ कुछ ना करी तो दुल्हवा घंटा पकड़ी। तुमका कुछ पता है? लव मैरिज करी थे, लव मैरिज। लव मैरिज नहीं कहा जात है, लव मैरिज कोर्ट मैरिज कहा जात है। कुछ पता वता नहीं है, लिव मैरिज कहा था। कौने क्लास तक पढ़े हो? 3 तक। 3 तक? और का? तुम हमार तुम्हार साथी नहीं है। उनहु 2 तक पढ़े हैं। 2 तक नहीं पढ़े है, कक्षा 9 तक पढ़े है। उनसे क्लास ज्यादा है, मैं 2 तक पढ़े हैं। कहाँ ज्यादा हो देखी? दिखाई? मार्कशीट दिखाओ। कौनो बातें नहीं भैया, जब कोर्ट मैरिज होत तो। फिर सर कोर्ट मैरिज नहीं होते, लिव मैरिज होते, लिव मैरिज। लिव मैरिज नहीं होता, कोर्ट मैरिज कहेन, इनका नहीं मारो। का यार, आपस में सब जने मार झाड़ किया हो। ई कहा थे लिव मैरिज होत है, ई कहा थे लव मैरिज होत है, और ई कहा थे कोर्ट मैरिज होत है, का का होत है भैया, बताओ, तुम ही बताओ। अरे यार, कोर्ट मैरिज और कुछ होत है और लव, हाँ, और जौन तुम बतावत है कोर्ट मैरिज, अरे जब लड़का लड़की जो है पसंद हो जात है तो जज के सामने लिखा पढ़ी से बियाह होत है, उका कहत है कोर्ट मैरिज, जाने हो अब? हाँ। हाँ। और हमका तो बता दियो, ई लिव मैरिज बतावत रहे, और लिव मैरिज मतलब का लिव मैरिज कहाँ होत है? लिव मैरिज कैसे होत है? लव मैरिज कहा रहा है। लव मैरिज कहीं ना। हाँ, बिन बदले मार दिया, लव मैरिज कहा रहे हैं। लिव मैरिज कहा रहे हो? सब जने मारे, चाहे भाग जी भैया हो। काहे भाग गए भैया? ओढ़ के रजइया। ओढ़ के रजइया राजा चुम्मा ले लो। रुकाओ, रुकाओ, रुकाओ। ओढ़ के रजइया। का हो? ठीक है हो। हाँ। तुम को आ भैया? अरे यार। तुमको हम पहचाना नहीं। हमका कहाँ से पहचानी हो? और हाल चाल बताओ। यार, हमका तुम कहाँ पहचानत नहीं हो? हाँ, पहचान गए, पहचान गए। तुम दिन आए रहा गाँव, देखा रहा तुमको। अरे यार, हुआँ बियाहवा रहा तो मिलो नहीं रहे। हाँ भैया, हुआँ मिली ना, बहन के ध्यान है। हाँ, तो फिर? और हाल चाल बताओ आप। हाल चाल सब ठीक है यार। और घरे सबै ठीक है? हाँ, सबै ठीक है यार। आजकल पता नहीं कहाँ जात है सब लौंडे, सुना है। कहाँ जात है? यार, अब का बताई, जात रहे हुआँ सब, और हुआँ सब बतियात रहे, बियाह, बियाह, बियाह। पता नहीं कहाँ बियाह है यार। केकै बियाह? यार, वही तो हमहूँ पूछित, नेवतवा खाए के मिली कि नहीं? अरे ना मिली तो ऐसे चला जाए। कुदोई? हाँ। मोहब्बत ना करना, मोहब्बत। ई कौन है रे वो? भैया? हमरे बिहावा में गुर्बत जीत लाग गवा। ये बिहावा रहा? हाँ यार, यही बिहावा कहा था इन लोगों बियाह रहा? और का? तोर बियाह कब होला? सब जने पहले से नियत गिरा ले, यही मारे हमसे ना गरैती रूठ गई है। वैसे हम बहिने कहा है? हाँ। तोर बियाह रहा। पहले से मनावर रहे हो। हम कहाँ कहा रहा तुहां बियाह ना होए? तुमहिन कह रहे हो, ये नहीं बता रहे, यहीं तो बैठे हैं। हम कब कहा भैया? हमका दे, इनका का बहन के दिया खा इनका हमको। यार, हम बताओ तो बियाह है, नेवता खाए के लिए। देखो का कहे। ई झूठ बोला तो ई नहीं कहीं ना हम कहीं। हम कहाँ कहा है, हम कहा है कि बियाह ही करवा दिया है भैया। इनके हाँ, हम बियाह बढ़िया पकड़ है। भैया करवा दो बियाहवा। हाँ, करवा दो भैया। कौनो अच्छी लंबी से करवा। हाँ भैया। हैं? हाँ। खर्चा ले ली। जे फाड़ निकाल दी। अब ना। काहे? करा दिया यार, यार भैया है। गुरबा जीत लाग। गुरबा जीत लाग है? यही बियाह में गुरबा जीत लाग जाए। वो हम मजाक कर रहे हैं, करियठी रही, यही मारे नहीं कर रहे हैं। गोर के साथे कराओ तुम, कह लीजिए, कह लीजिए। नहीं, तो हाँ बियाह ना हो। काहे न हो? नहीं, अब तो हाँ बियाह न हो। काहे न हो? अब ना होई, अब हम नहीं, अब जाए। हाय गाइस, हाय गाइस। हमारा चैनल है आलोक यूपी 42। हमारे भाइयों के लिए कुछ बोलो। दोस्तों प्रणाम, मतलब कि लाइक कीजिए, शेयर कीजिए, कमेंट कीजिए और घंटी का बटन दबाना ना भूलें। टन्न से घंटी का बटन दबाएं और सब्सक्राइब करें। जिन भाइयों की शादी नहीं हुई है, ये भाई से संपर्क करें, ये शादी करा देंगे।